नाही करबै चूल्हा चौका, नाही माजिब बर्तनवा, सुनाए बहिनी। नाही करबै चूल्हा चौका, नाही माजिब बर्तनवा, घूमे घूमे खाबै बहिनी, मांगी मांगी खनवा, घूमे घूमे खाबै बहिनी, मांगी मांगी खनवा, घूमे घूमे खाबै बहिनी। हाँ? फूका परा जाए बहिनी माया, के चले हमरे बनावे एक घंटा बैठ के, हमार खाना वाना बनावे के मन नाहीं कहत। गएन दखिनही खेत ठाट से मांग लाएन, और चलत ही बैठ के खा लेबे चुपाई मार के। अब बढ़िया पहुड़ जी के सो पंखा लगाइ लेबे। हाँ नाही तौ का करी, चली हुआँ एक घंटा चूल्हा फूकी, अपना सब जनी घूमे, हमरे उतना ना जांगर फालतू बाय। एक घंटा बनाई तो कहूँ खाए के बा, ऐसे अच्छा मांग मांग खाए ली छुट्टी मिले। हाँ, मांगे से भले बा कि बनाए के खाए से भले बा, अपने घर का खाना बचा रही, धाना गेहूँ चौरा सब कुछ।